भैया नमस्ते, आप सबके स्वागत है हमरे यूट्यूब चैनल के लाइव में। तो भैया रे, आप सब जैसे कि सोचत होइहैं कि हम कैसे सजा ही, तो भैया शूटिंग होए चलती है हमारे से के, जौन की वीडियो कल पड़े, वीडियो आज शूट होए, ओकरे बाद कल आप सब कई मिले। तो आप सब फटाफट लाइव में जुड़ जाएं। इधर कैमरा वैमरा रेडी बा सब एकदम। या अंकुश सिंह, हाय भाई। सबसे पहले भैया जितना लोग जुड़ा हमरे लाइव में, सबसे नमस्ते, प्रणाम। और आप सब ऐसे हमरे लाइव में जुड़े और लाइव पे ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। इधर अमरजीत बैठा है, हम लोग तैयार हो चुका है, वीडियो शूट करे जाते ही। वीडियो रहे लेखपाल पर के, और आप सब कई देखे के मिले कल सुबह। तो आप सब वीडियो जरूर देखिए, वीडियो बहुत अच्छा रहे। नमस्ते भैया, सबसे भैया नमस्ते। बढ़िया है भैया। चंद्रपाल, आकाश भारती, धर्मेंद्र राज कॉमेडी, अंकुश सिंह, बढ़िया है भैया। तो भैया और हमार जौन प्लेयर हाँ सब हो, वाह, चला गया, देखा कि नहीं, वाह, हुआँ का जनी का करता है। और ए इधर आवत है, ए, वाह, आवत है भुअर भुअर, देखा। होली का वीडियो बनाओ भाई, बने भैया बने, बस अब एकरे बाद देखा जाए, वही पर के सोचा जाए। आपका वीडियो मस्त रहे भारती भैया, सबसे बढ़िया धर्मेंद्र राज, धन्यवाद भैया। भैया वीडियो शूट करे जात रहे हमसे, तो हम कहे आप सबका दिखाई दी, और आप सब जौन आटे वीडियो जरूर देखिए, कल पड़े ही हमरे सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर। तो आप सब ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर करिए, जौन हम भैया लेखपाल बना ही। और भाई चलत ही अभी देखा है कतौ मतलब बंटवारा है यार, नपवारा लिख रहता है। भैया इधर देखा, यहाँ आई क्या है मामा श्री। जय राम भैया, जय राम। ठीक है, पैंट पहरे ना, उसा उज्जर है, मूड़ काला है। मूड़ काला है। आ कुछ बुढ़ाऊ चुका है। नाहीं, नाहीं, बस जवान है, एकदम टनाटन है। सबसे भैया नमस्ते, प्रणाम, जे जे हमरे लाइव में जुड़ा हाँ। भैया वीडियो शूट करे जात रहे तो हम कहे आप सबसे थोड़ा लाइव में बात कर ली। एक चीज ना बताएं। और का बताई? कनवा के बारे में अपनी बताई दे। कनवा एकदम भैया टाइट करवाए हैं। टाइट करवाए यार, रेंच फाटा लगवाए के नट बोल्ट से। तो भैया आप सभी वीडियो जरूर देखिए, वीडियो बहुत अच्छा रहे अगर आप सब देखिए तो। ओकर बाद वीडियो देखे के बाद कमेंट करिए। ए बरे की वीडियो ई जौन शूट होए चलता है आज, ई पड़े कॉमेडी यूट्यूब चैनल पर। तो आप सब ज़्यादा से ज़्यादा वीडियो का शेयर करिए कल पड़े के बाद, और वीडियो अच्छा लागे तो कमेंट अच्छा से अच्छा करिए। अब हम लेखपाल बना ही चलता ही, कहूँ इधर उधर करबई करब भाई, जनते ही है, रोजी रोटी के सवाल है तो इधर उधर करई पड़े, कहो। और का? हाँ, तो भैया चलते वीडियो शूट करें और आप सब ऐसे लाइव में बना रहें। बढ़िया है भैया, राज सोनी, इजराइल अंसारी भैया, और आप सबका जौने टॉपिक पे वीडियो चाहिए आप सब बता सकत हैं। कोशिश करा जाए आप सबके टॉपिक के वीडियो आप सबके पास तक जरूर पहुंचावा जाए। पारस सिंह यादव, धन्यवाद भैया। मऊआर अली, अखिलेश भाई कहाँ गए भैया? घरे पे यहाँ। राधे राधे। बढ़िया है भैया। हमरे जितना दर्शक लोग जुड़ा हाँ, फैंस लोग, सबसे बहुत बहुत धन्यवाद भैया हमरे लाइव में जुड़े के लिए। बने भैया बने, बिल्कुल बने भैया। गढ़वारा के पास आवे के पड़े आपका। तो भैया आप सबका जौने टॉपिक पे वीडियो चाहिए आप बता सकत हन, ओपर बनावा जाए। और ई वीडियो का जौन आप सबका दिखावत है, शूटिंग होए चलत बा, ई रहे लेखपाल पर के वीडियो। आप सबका ई कल मिले देखे का सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर। पूरा सिस्टम इधर तैयार हो चुका बा। इधर देखा नपत के लिए एकदम खेत वेत सब तैयार हो चुका बा। तो चलते ही भैया वीडियो शूट करे। धन्यवाद भैया सबसे जे हमरे लाइव में जुड़ा बाटन। लाइव के एंड करत ही, वीडियो शूट करत ही। वीडियो आप सबका कल मिले, आप सबका देखे के कल जरूर देखिए सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर। लेखपाल पर के वीडियो रहे, जौने के मामा के किरदार जहाँ तक है, अबे चूज ना कीन गया है, का रहे, एका सब आप सब वीडियो में देखिए का रहे। भैया का रहे महाकुंभ category boy blog, creator boy blog आ यार, हम कैटेगरी पढ़त है यार। भैया इंग्लिश ये थोड़ा कम आवत ना यार। फूलचंद यादव, हेलो फ्रेंड, राधे राधे। इधर भैया सत्यम आ चुका है, वाह, टकाटक। ए प्रेम, जाओ गो पहिना। का लाए? अच्छा। हमके भाई मान ले, पैंट के ना कहे, हम पैंट पहिर ना रहे, मान ले हमार सीन होए। तो भैया ठीक है, वीडियो एंड करते ही लाइव का। आप सब वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करें लाइव का हमरे, और कल वीडियो जरूर देखिए, लेखपाल पर के वीडियो रहे सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पे। सबसे नमस्ते, bye bye, Tata, live and.